अबे छूट जाई ट्रेनवा, जाँता बान्हबा गोड़वा में, चली नाई पावत हईन। अरे चलतिउ नाई, आवत तो हई, तूसे पिछवे तो हई, कौन लम्बे थोरो हई। अपना पर्स टांग लिहे हई, हमें बोरा पकड़ाए दिही, ओकर बाद कहत ही कि हाली हाली चलो, कानिकवा में भरे ही पाथर यस। का जनी कहाँ दखिनहियो रहि गए, साथवे में चली है, का जनी कहाँ रहि गए है, कहूँ देखाई नहीं पड़ती बा। अब घूम लिए, अबेर होइ जाई तो ट्रेनवो छूट जाई, जइहें पैदर आपन, कि तो नहिए जइहें। अरे चलतिउ नाई, हरिया के जाने पहुँच के तुहें अगुआरत हुए। चलत तो है, अपना ना चले, हमही कहे हो चलो चलो, अपना नहीं कि आगे होई के चली। अकेल होते हो तब फिरिंगी भय रहते हो, हमरे सथवा भी मारे चली नहीं पावत है। अबे ढेर बोलबू तो जाबो नाई हम, अपना फिरिंगी होई के चलती हैं और हमरे लाद दिहे हैं बोरा, ओकरे बाद कहत ही चलो हाली हाली, कैसे हाली हाली चली? गोड़वा से चलबो और कैसे हाली हाली चलबो? अरे तनिका मुड़वा धई के चलो तब पता चले कि कैसे हाली हाली चली जात है। काव काव भरे हुए में? काव भरे है? सामान बा, तनिका आलू आलू खोदी गरा, उहे कुल धइली है। शहर में चलत है तो सब तर तरकारी बा, कुछ सामान और बाटे, ये कुल धरे और काव धरे है? काहे वहाँ चलत ही, वहाँ आलू नहीं मिली खाए के, घरे से आलू लेके चलती है? अरे मिली काहे ना, अब चलत है तो छुच्छे हाथे चली। अरे अब ये घर का ताजा खोदा बाटे, अब लिहे चलत है। आलू में कौन ताजा बासी? कुल ओर अब 10-15 रुपया किलो होई गए, अब आलू लादी के यहाँ से ले चलती शहर में। अरे और कुछ धइली होती। अच्छा हाली हाली आओ, बहुत कबुआ धन ना करो, जितना तोहार जुबनिया चलत है उतना गोड़वा नहीं चलत बे। सढ़ुआने चलत है, साढ़ू बाई अब काव कहिहैं कि बताओ और कुछ नाई ला पाइन है, ये लेके बोरा भर के आलू चलिन है। सारा इज्जत माटी मिलाए रहत हो तू। अरे आओ, देखो देखो, ये है जिज्जी, कब से हियरत है ओ दादा, ये तो यहाँ आई गए हैं। अरे बाप रे बाप, कौने राही कई आई है, हम हियरत रहेन, इतना परेशान भयन है, देखाए नहीं परिउ है। अउतो नहीं हो हाली हाली, देखो जिज्जी मिली गई, आओ हाली हाली। काव हाली हाली आई, जाने काव में इतना भरे है, पहिरे के होई तो कहबू कपड़वे नहीं बे, और भरे के होई तो न जनी केतना भर लिए है कि उठते नहीं है। काव भरे है काव ले, कौनो ढेर थोरो भरे है, अरे दो चार जोड़ी कपड़ा धरे है, 2 किलो तनके घी धइली हन है, और वही मुरैया नहीं भरा खेतों में ढेर कुल्ली, तो 2-3 किलो धइली हन, कहन परोठा ओरोठा बनाई ली है अपन, और कुछ थोरो धरे है, तो हाथ दुई सेट कपड़ा बाटे। जा तोरे मेहरारू के मुरई के परोठा खवाए खवाए तो पेट हमार वैसे ही खराब है भाई, और वहू लइके चलती है, उहे खाए के परी। ये तोहर आदत नीक भर नाई लागत, तनिको भर का बोलत है, कुल ओर भो भा करे रही है। ई नाई देखी है कि कहाँ के बाय, के नाई बा, कहाँ खड़ा है, कहाँ नहीं, पों पों करब शुरू हो जाई। चलो अच्छा, चलो आगे बढ़ो, का बोलत है? रोज मुरई पराठा बनाई है, तब का पेट खराब नाई होई? पेट खराब है, पेट खराब बा, हगली होते हो घर तब चला होते हो। ऐसन बा, जबान अपन संभाल के निकाला करो और नाई अपन ई बैग लियो, अपन टांग के लेके जाओ। हम वैसा हमार मन नाई बा जाए के, जानू, जबरदस्ती जात है हम। हाँ, जबरदस्ती तो जाबे करबो, काहे नाई जबरदस्ती जाबो? हमार रिश्तेदार हुआ ना, अब तोहार रिश्तेदार होतीन तब बड़े मन फरहरे जाते हो। अउती हला भय, एक तो अबियर कई के चली हुआ और दूसरे कान के आवाज यहू बाझ बाटे लड़ती हुई, नाई चली कि अब छूट छाट जाई, फिर ले ले चलो घरे वापस। जाओ जीजी, इनके इतनी बुरी आदत बा कि संसार में इतना बुरी आदत कोनो मनई के नाई हुई। यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 27704 कृष्णा नगर से इंदिरा नगर जाने वाली है। अरे मोरी मैया, ई तो ट्रेनवा पहुँच गई, हमरे सब कैसे पहुँचब? चलो हाली हाली। अरे हाँ जीजी, हाली हाली बढ़ी चलो, नाई छूट जाई, राम जाने कुल बेकार होई जाई, आई बोई। छूट जात तो ठीक है, हम तो चाहते ही छूट जात, हमें जाए के ना परत। देखत हो ट्रेनवा आई के बा, तू चली नाई पावत हो, राम जाने इतना जीव जरत बा तोहरे ऊपर, मना करत भाई ढकेल दी, परा रहो, सामानवा लेके हम चली जाई। हमें ढकेल देबू तू? हमें पटकबू ना, हलो लेके जाओ, हमें चाही काम नहीं, ले जाओ अपन। अरे बापा, इहो मुड़वा टेढ़ होई गे, मुड़वा टूट गे रे दादा। काहे कहत रहू कि चली नाई पावत ही, अब चल के देखाओ तन क्या, लेके चलो तो पता चले ना। अरे मैया हो, बहुत जोर चोटिया लाग गे, बहुत जोर चोटाई गए रे दादा। आई रे दादा, आई बड़कनू, तू है नाई करक रहा जस तू करे है, मने इतना चोटाई गई बड़की जिज्जी, देख लियो ये। राम जाने इतना गहुर बोरा लाग जिज्जी का अखिया पटक दिहिन है, अब्बे अखिया उखिया फूट गए हो तो का करतीन? अब उहे तो जिज्जी सोझ मनावत ही, तब पटक दीन, अब्बे अनहु हमरे पटक के देखावे तब बताई हम। काव कहत हू, काव कहत हू? काव कहत है? ये कहत है तू ई मेर किया होते तो बल भर झगड़ा हुआ था आज। हले तुहू लेके जाओ, जब ई मेर बात बा ना देखी थे का करबू आज। अरे बापा, यो गटैया टूटी गे। काहे गटैया टूट गया बहन? तो पता चला है कितना भारी बा। 5 किलोमीटर घर बा है, वहीं से मूड़े धई के लेके आवत है तब नाई। ये जीव जरा था तोहरे सबके यहीं छोड़ छोड़ चला जाए। मोटका, या मोटका, मोटकी, या मोटकी। अरे बाप रे, मालूम हो तो अभी होश होई गया का ई? ई तो मालूम हो तो हमार भैया भौजी हुए। भैया। अरे परमवा, तै यहाँ कहाँ आए हैं? हम तो यहीं रही था भैया, बकिर भौजी का भय, काहे चोटानी है, यही से परी हैं। कुछ नहीं बे, जाते घरे, जा, जा, जा। हे, अरे उठा हो, हम तो मजाक करत रहेन, लाओ हम ले ली बैगवा, उठो। हे पिंकी एक माई, उठ। अरे हे जवाहर भैया, हे देखो बेहोश तो नाई होई गए, वो हमरे मोटकी मालूम हो तो बेहोश होई गए। मालूम हो तो मामला गंभीर बा, खसक ली का यहाँ से हम, नहीं बाझी जाब हम। मालूम होत बा इनके सब मारू और किहिन है। चलते ही आड़े सोहे के देखब, बकरी यहाँ से तो देखाई न पड़त बा। अरे उठो हे पिंकी एक माई, उठो। अरे हे उठो हो। या भैया निरहू, चलो भाग चला जाए, नहीं पुलिस केस होई जाई। अब पुलिस अइहैं, इनके सबका अस्पताल में भर्ती कई के, तब का बोलते, जब ठीक होई जइहैं तब घरे भेजवइहैं, और राम जाने हमरे सबका पइहैं तो बहुत मार मरिहैं। चलो भाग चला जाए। अरे नाई बाऊ, पहिले वो गलत काम करेन है और फिर गलत काम नाई करबे, छोड़ के नाई जावा जाई बाऊ। हम तो जात ही बाऊ, तू जाओ चाहे ना जाओ। तब हमहू जात ही, भाग ले बाऊ, नाई हम अकेले फंसी जाब।